राम राम आप सबका। हम दीपक वर्मा, अवधी कविता यूट्यूब चैनल पे हम आप सबका स्वागत करते ही। आज हम आप सब तक एक नई अवधी कविता लेके आए ही, जौने के शीर्षक आटे कि तकलीफ बहुत बा, सचेत रहा। ई कविता जौन बा ना राजनीतिक व्यंग है, ना हास्यात्मक कविता है। बस ई जौन बाटे आप सब तक एक संदेश है कि अगर आप सब जौन बाटे अपने देश का बचावे बा, अपने आप का बचावे बा, अपने घर परिवार का बचावे बा, तो यह कविता का सुना जाए और जौन बाटे, जौन लाइन बा एका फॉलो करा जाए। तो सुना जाए कविता कि घर से लई चौराहा तक, घर से लई चौराहा तक, कुछ दिन तक ना आवा जा, कुछ दिन तक ना आवा जा, और बच के रहा ए काका काकी, ई दिन बाटे बहुत बुरा। बच के रहा ए काका काकी, ई दिन बाटे बहुत बुरा, ई दिन बाटे बहुत बुरा। और चार दिना के कष्ट सहा, चार दिना के कष्ट सहा, तकलीफ बहुत बा, सचेत रहा, तकलीफ बहुत बा, सचेत रहा। और आगे सुना जाए कि गांव शहर सगरो बा फैला, कुछ दिन के बेराव कैला। गांव शहर सगरो बा फैला, कुछ दिन के बेराव कैला। और मानवता के साथ गहा, और मानवता के साथ गहा, तकलीफ बहुत बा, सचेत रहा, तकलीफ बहुत बा, सचेत रहा। गहाए का मतलब जो है, अवधी भाषा में होता है कि इसे कहते कि ना कि ये नहीं जौन बाटे गहात हैं, ऐसा फलाने ये नहीं गहात हैं। तो गहाए का मतलब जो है कि मानवता के साथ आप लोग चलिए, तो उसे भी है कि और मानवता के साथ गहा, तकलीफ बहुत बा, सचेत रहा, तकलीफ बहुत बा, सचेत रहा। दइउ कष्ट डारिन है, तो दइउ ओका हरिहैं। दइउ कष्ट डारिन है, तो दइउ ओका हरिहैं। और बाय जरूरत आगे आवा, बाय जरूरत आगे आवा। ना यनका वनका गलत कहा, ना यनका वनका गलत कहा। तकलीफ बहुत बा, सचेत रहा, तकलीफ बहुत बा, सचेत रहा। और चहर दीवारी न नाघ्या, चहर दीवारी न नाघ्या, देखा देखिम जिन बाझ्या, देखी दाखम जिन बाझ्या, चहर दीवारी न नाघ्या। बहुत जने जौन बाटे कहत हन कि देखा दाखिम बाझ जात हन कि फलानवा जात बा त हम काहे न जाई। लेकिन देखा, अगर इम्यूनिटी सिस्टम जेके कमजोर बा, ओका धै दे, तो दिक्कत होइ जाए। हो सकत फलानवा के इम्यूनिटी सिस्टम ज्यादा हुए या फलानवा कुछ दिन बाद जौन बाटे चल बसे, तो फलाना ना देखा जाए, अपना जौन बाटे घर मा रहा जाए। यही लिए बा कि चहर दीवारी जिन नाघ्या, देखा देखिम जिन बाझ्या। चहर दीवारी जिन नाघ्या और देखा देखिम जिन बाझ्या। और भावुकता मा ना कभो बहा, भावुकता मा ना कभो बहा। तकलीफ बहुत बा, सचेत रहा, तकलीफ बहुत बा, सचेत रहा। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। कृपा कइके जौन बाटे ई कविता ज्यादा से ज्यादा जने तक जौन बाटे पहुँचावा जाए। और अगर अक्को दुई मनई सुन के जौन बाटे उ कर लेइहैं कि समझ जइहैं, घर से बहरे न निकरिहैं, तो हमें लागत है कविता के सार्थकता होइए। और कविता जौन बाटे कुछ जन के जीवन बचाए लिए, तो इससे बड़ी बात और का हो सकत है। और हम बहुत दिन बाद जौन बाटे कविता सुनावे आए हैं अवधी कविता यूट्यूब चैनल पे। इस समय बहुत ज़्यादा दिक्कत चलत बा, तो ये लिए हम उपस्थित ना हो पावत रहे, लेकिन अब कोशिश करब कि जौन बाटे जल्दी से जल्दी उपस्थित रही। तो बहुत बहुत धन्यवाद आप सबके, और जात जात अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए। धन्यवाद।